महाराज, जल्दी से। ओम नमः शिवाय, शिव भोले, शिव भोले, आपकी कृपा है, हम नहीं जानते। जय जय भोले। पकड़ ले गोड़ जल्दी। अरे, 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 अरे राम। ये सारे तोका हम, हैं? भैया, हमार गोड़ तोड़ डरिहैं यार। तू तो क्या गोड़ पकड़ेगा? पुरोहित, ए पुरोहित, इनका नीचे बैठावा यार, ये कैसे आदमी है? नीचे बैठ। पंडित के बगल बैठ गया है। नीचे बैठ। वो समझ नहीं आया, पंडित महाराज नहीं, नहीं। अबे पंडित, 3 दिन हो गए तोका नहाए। अरे राम, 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 शिव, शिव भोलेनाथ, मारे ना शुद्ध कर दें, जा भगवान। अरे तो जा नहा के आओ, नल का मोटर लगवाए गए। खुदवा कहाँ बैठा था? खुदवा पा। ओए, खुदवा कहाँ बैठा था? अरे। बताए, कितना ही होता है। जजमान, ये हमू बैठा, बने के बैठा। कुर्सी लाओ यहाँ, लाओ यहाँ, लाओ यहाँ। जान कहाँ जाई थी यहाँ सब, मैं गए पगले पाई जा है। तो जजमान, महाराज, हाँ, पंडित। तो बजरिया कराओ गा है। हाँ, हाँ। तोरे लगे दौड़ दौड़ जात है यार, तू मिलता नहीं रहा। अरे का करी जजमान, बहुत लगन चलती है भाई। हाँ, लगन चलती है, महू जानत ही। अब एक ठौरे की पूजा सुनो कह रहे, हमार चेलवा है जगह और ले ले रहा है। हाँ, हाँ, हाँ। कोई जात रहे, अबे रास्ता मिले हाँ, हमका। चेलवा तो मर्डर कर दे रहा। नहीं, चेलवा हमार जगह आर्डर और ले रहा है। अरे यार, महाराज जी, महंगाई हो है ना, बहुत आलसपन लावा था। हाँ, ये दिन तुम्हें समझ में नहीं आवत है। हाँ, बोलत यार। कुछ है तो सुनत कुछ है। हाँ यार, तू आर्डर कहा था यार, हम चेलवा तो मर्डर कर दी। नहीं, नहीं। तो महाराज, वह पत्थर उत्थर ले आया है? हाँ, हाँ, सब ले आए। वह खेतवा जाते ही विचार दे तो कोने कोने बोरिंग कराई। तो चला जजमान, फिर विचार दी, हमका बहुत टाइम होता है, पूजा सुनावे जाए का। चला, चला, चल, कौनो जो ना है का विचार देते यार, कोने कोने कराई, हमें सब समझ में नहीं होता है, जानता महाराज, जो कुछ होता, सब तू ही ने सही से पूछी था। चला, ठीक है, चल। कहाँ, कहाँ तू हमें देखा? महाराज, वो सामान ले खाए पिए कुछ ले भैया। महाराज, वो ले आओ, का बोले, सेबो वो ले आए हैं। अरे, अरे, पूजा सुनावे जात रहे यार, अब लौटी तो रास्ता है, अबे तो तू हमका पहले लिया हमको लौटते कि ज्यादा बता देते हैं। कोई रास्ता मिले बाकी हम हो जाए। ठीक है। चला महाराज, आओ चले उठी जाए। चला, आओ पानी चले। वानी न पीवे महाराज? नहीं जजमान, पानी वानी न पियो, अबे घरे से भोजन वोजन कहीं नहीं निकला है। चला। चला भी आओ चल देखिए। ए, चल, उठ। चला। चला महाराज, ऐसे आओ, ऐसे, ऐसे। जजमान, एक तो तोहरे हियाँ का रास्ता बहुत नार खो रहा है। तो महाराज, हाँ। हमें के रास्तों का हरामखोर है यार, उसमें तो नहीं किया। यार, ये कैसा कहा तो था यार, ये उल्टा नहीं कहता, हरामखोर है रास्तों का। कानवा में तोहरे आँखी में का भा है भैया, हैं? कानवा में गरमा के लोहबान डाल दी का, ये खंजर डाल के होल कर दी बड़ा के। हैं? का कहे ना? बताई? नहीं, चला। चला, बोरिंग करा ले, घाम हो जाता है, चला। ये नारखोर कहा थी, तोका हरामखोर सुनाता है, हाँ? भले बा, भले बा, भले बा। वही लायक कहीं ना, वही लायक कहीं ना, हमका फालतू मारत रहते ना। जजमान ही इतना कहे कि पूजा या। ससुरा नहीं तो। जजमान, राजा, राजा, वो बदमाश है, आवा चला। ये जय दिखा तो भले हो। चप्पल लाइन में। इतने इन्हें खेत भी चुराया है, नौटंकी कराया है यार। मारा दिन के। और यार चला जा, बेर होती है। चल जल्दी हूँ। चल यहाँ। पीछे, पीछे रहे तो। हाँ, पीछे, पीछे, एकदम। बहुत भागत, हाँ। बहुत, बहुत, बहुत भागत, बहुत भागत, हाँ। बहुत भागत, हाँ। खड़ा हो जा पीछे। पंडित पीछे चल। पीछे, पीछे रहा, दूरी रहा, चला। गधा। अरे चला पंडित, आज तोका पंचर करी, घबरा दे। तोरे कारण तो मार खाए यही ना। आज तोका पंचर कर दे, पंडित, उन्हीं पहचान नहीं है, पंडित है। ठीक है, तो लंडुआ बांधा रहा है। चला, चला पंडित। पागल नहीं, पागल है, बाप है, बाप। हाँ। महाराज, हाँ। ये खेतवा आई है, आटे कोनवा देख ले ऐसे। और देख लेता, जौने कोने होत बता देता, ई सरपत उरपत जौन देखत है, एक आदमी कटवाए, कटवाए के। हाँ। और हम बोरिंग लगाऊ यार। छान छवाए ला ले जाए महाराज, तू कटवाए ला सरपत हमारे। जानता? यार, पहले काम के बात नहीं हो देते हैं यार, ये तो है भाई। ए बे, तो बीचे बीचे गटर ना बोल बे। महाराज के सरपत कटवाए, छान छवाओ महाराज के। राम काली कतौ के। अरे भैया, दिमाग खराब है। कौनो बात नहीं महाराज, पत्रवा निकाला ऐसे कि चारों कोनो घूम गया कि मतलब कि पत्रवा ये निकाल विचार देख लेते। अरे हम तो हेक देख ले, हाँ। लेकिन अगर तोहरे मन का बुझौती हो तो नहीं हम बता दे भेज खड़े खड़े। हाँ, हाँ। और नहीं कहा चारों कोने देख ली। चलता ना हो, जल्दी जल्दी खड़े खड़े देख लेते हैं। पत्थरवा निकाले के पड़े। पत्थरवा से देखबे तब महाराज। का महाराज बैठे बैठे चला थी का, खड़े खड़े देखी हैं? नहीं, नेहुरे नेहुरे चला थी। अब भाई उतारा भाई। तू तो कहते खड़े खड़े देख ले। हमारा पत्थरवा निकाला, ऐसे ही कैसे निकले, ऐसे निकला, चला हो जाए। महाराज भी ले जा, पंडितान के दे दे हम वो। यार भैया। अरे यार, तू मार खवा वहाँ, मार खवा वहाँ। बहा दी फिर नदी। ए, तो तोका घरे भेज दी? नहीं, घरे जिन भेजा। तो खड़ा रहो साइलेंट, साइलेंट खड़ा रहो एकदम, बोले जिन। भैया, जजमान। हाँ। चला इसे देखा, चला ये पहला कोन देखा। ये पहला कोन है? हाँ। पहला कोन है, जल्दी देखा। ये कोने तो जजमान, ये कोने तो पानी जो है कम लागत है यार। हाँ? हाँ, चला वो कोन देखी तो। पानी कम है? हाँ। लगभग कै फीट के नीचे होई? लगभग ये आधा ही पानी दिखाता है। नहीं तो हमका आधा पानी कितना होता महाराज? चला। मतलब पूरा पानी कंफर्म ना रहे भैया। चला जल्दी जल्दी यार। यार कैसे समझावे हो? अरे यार बड़ा बिलल्ली है यार। चला आओ जल्दी जल्दी, बड़ा धूप लागत है आज जजमान। हाँ यार। ये वाला? हाँ, हाँ। ये सरपते कोने? हाँ, हाँ। ये? हाँ, हाँ। देखा, देखा जल्दी। जजमान ऐसा है। हाँ, हाँ। ये कोने पे यार बालू बहुत दिखा दिया है। भालू? भालू नहीं जजमान। हाँ, हाँ। बालू मतलब कि यहाँ है कंकड़ और रेती निकले। यहाँ रेती निकले, कांकड़ निकले। हाँ, कांकड़ नहीं जजमान। हाँ, हाँ। कंकड़, कंकड़। अच्छा, कांकड़, हाँ, पाथर निकले। हाँ, हाँ, हाँ। बहुत नीक लागत महाराज खाए में। चला देखी इनका इधर। कांकड़ खाए में नीक लागत। ओका जोन है, गली चढ़ा यार। हाँ यार। यार। भैया पुरोहित। हाँ, हाँ। भैया। अरे देखा जब पंडित भाग भूख जाइए यार, ये घाम में भाई, ये देखा, बहुत धूप लागत यार, हैरान करे। देखा जल्दी। भैया। हाँ, हाँ। ये कोने तो एकदम में पानी नहीं ना यार। हाँ? एकदम से। चला अभी आ जाओ। चला। देखा था बदमाशी करता है। अरे वो बदमाश नहीं, पूरा जिराफ आए एकदम। जानता है? जिराफ नाम सुने हैं महाराज? हाँ, जजमान सुने ही पहली बार आज। आज पहली बार? हाँ। कहीं एक अगवा चल के कुंडलिया देख ले, अगर कुंडलिया में का बा? एकरे कुंडलिया में ना जजमान। एका महाराज कुटिया जी बोला ने, बहुत हरामी है। एक काम करा, हाँ। जजमान, एका भाई हमरे किहाँ भेजा जिन, कहा हम कान पकड़ ली यार जजमान। हाँ, हाँ। यार देखा था जजमान यार, बहुत गरमात रहा ना यार महाराज। सारा अंगूठा यार अशुद्ध करता अरे है भैया राम बली। पूजा सुनाओ जाए। तोका राम बली कही, ना बोला। राम कली कही, तो ना बोला, बैठा ही। ना बोला, बैठा चुप्पे। चला, अब पिक्चर आवा। मला तोका राम कली कही कि राम बली कही कि अनार कली कही कि अनारा कही, का कही बतावा? तो शांति से करे देबे इनका कि नहीं? का करत है? बोरिंग देखत है तो? का करत है? बोरिंग देखत है? ए मुआ बताइए। ए मुआ, आओ, यहाँ आओ, बताइए हम। महाराज जी, हम कुछ नहीं कर, बैठ जाते हैं ना, हम कुछ ना कर, कुछ ना कर, कुछ ना कर। जजमान, ज्यादा परेशान के हैं, धूप लागत है, हम चला जाबे। महाराज, वो यार बिलल्ली आए और जल्दी तू देखा, बताओ, चली यार घरे। पूरब के कोन में पूरा पानी पर्याप्त है। हाँ, हाँ। चाहे तू चाहबा तो अपन गाँव भर देबा, तबो कोनो फर्क नहीं। हाँ, हाँ। पानी कबो न कम पड़े। कबो कम न पड़े, दो तीन पुश्त है। चला बताओ कौन जगह? जहाँ हम पैर जमा दी। हाँ। वही ठाए पैर पकड़ गोला मार जाए। बस, बस, और बस। पाँच फरुआ बिहान मार जाए। हाँ, ठीक है। इधर बोरिंग करा। गोड़ो पकड़े क्या महाराज? हाँ, गोड़ ठीक है। चल, जमाओ महाराज जल्दी से। ओम नमः शिवाय, शिव भोले, शिव भोले, आपकी कृपा है, हम नहीं जानते। जय, जय भोले। पकड़ ले गोड़ जल्दी। अरे, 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 अरे राम। ये सारी तो का हम है। या, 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 या। भैया, हमार गोड़वा तोड़ दे रही है यार। तू तो क्या गोड़ पकड़ेगा? कहाँ से ये बर्दा आदमी लिया आया है? आखिर में तो दारू खाए यहाँ कि भांग खाए। भैया, तू तो क्या गोड़ पकड़ लिया महाराज के? पकड़े कहीं कि इनको उल्टे कहीं। तो गिर गए तो हम क्या करी? यहाँ तो रमन। तो कहाँ ही? पूरा महाराज, आज भरिया उरिया एकदम गंदी हो गया। पूरा लियावा आराम से तू। ला महाराज, माटी झरिया दे। माटी मैं खड़ा हूँ। मटिया लाके झरिया दे। कह देता है हमका। अरे अशुद्ध का एकदम बुद्ध कह देता है तो का। मटिया झरिया दे महाराज से। नहीं तो रहा सोए जिन। रहा दे यार तू। अशुद्ध कह देता है, पतरा उतरा रखे। तो महाराज, ये यार गोड़ हम जमाए रहा ना। हाँ, गोड़ वो खींच ला, गोला खींचा। हाँ, ये बोलिंदा खींचा रहा है, इठाई। हाँ, हटावा। फिर पकड़ी? ना ही, एक दिन पकड़ा थी। तो डर बा गोड़ो, हमार जो हम चला था ही। यहाँ बिहान लाग पाँच फरुआ मार दे। हाँ? पाँच फरुआ गरम मार दे। एक फरुआ है। अरे बिलल्ली मनई, 5 फरुआ खोद दे। अच्छा, पाँच नहीं खोदे क्या? हाँ। ऐसे नहीं बतावा तो हमारे के बिगड़ा जाए, कब 5 फरुआ, 5 फरुआ, एक के फरुआ तो घर में बाटे। एक फरुआ हमहू जानते ही। तू तो कहता 5 फरुआ मारे गया है। भैया जजमान, हाँ, हाँ। एका छोड़ा, तू शुद्ध करके मार देहा, नहीं तो बिलल्ली है, कतौ भुला जाबे, तो फिर दौड़ा हुए हमें लगे ऐसे हैरान करबे भाई हम। चला, एक था बिलल्ली है, एक पगले में घोषित कर दिए, वो ठीक है। हाँ। ये चला नहीं जाता है, यहाँ तू यही ऐसी है। हाँ। हमसे इतना उबिया गया है तू, इतना काम करिस तब। क्या महाराज? तो महाराज कहाँ चला रहे हैं? जात रहे भैया, पूजा सुनाओ, नहीं सोमवारी किया। हाँ। बहुत लेट हो गया। तो चला फिर जा, ऐसे निकल जा। और हम चलिए अपने घरे। महाराज कुछ खावे के लेवे दे दे यार। बदमाशी ना। राधे भैया जल्दी। राधे भैया जल्दी। राजा। यही तरह तू मार जाबे हुले खा, हा तू। तुम्हें महाराज मरवावा तो कब बुलावे गए बेकारे का। पीट दे पैसे। चलो, चल। भैया गधा। जजमान। हाँ, हाँ। तो अब का करी? चली पतरा उतरा खुलाया, कुछ दक्षिणा उक्षिणा ले जा सुबह सुबह। अरे यार महाराज, अब पैसो नहीं ले आया यार, घरे पे है पैसो है यार। तो चली फिर कहा थोड़ा घरे चला जाई, दे जा भाई, सुबह सुबह पतरा खोले, पूजा सुनाओ जात रहे। तो चला महाराज, जैसे का घर दक्षिणो दे दे। हाँ। और मान ले मलकिन जो रोक सोक बने हुए हैं दाल वाल। हाँ। और चला घी डाली दाल खवाई दी तोका। अच्छा महाराज। हाँ, हाँ। अरे जजमान। हाँ, हाँ। घी लागत ही है का भाई से? भाई, 12-15 ही लागत है। ए यार, तू एक दिन से शिव, शिव, शिव भोलेनाथ पवित्र कह देता है। चला महाराज, हाँ, दाल मसूद भाई, कहा महाराज ऐसे बोला था यार तू? और कोहड़ा सब्जी बनी है। चला तब तो कुछ भोजन कहीं। कोहड़ा वाला तोका निको लागत महाराज। हाँ, हाँ, चला। ना? भोजन करवा जा, उपराही तब कहा था। अच्छा महाराज, ये बतावा। चला। ये बतावा, ये कंठिया केथा किया, ऊँटे के लेड़े किया ई? ए भैया जजमान, इनका यार हमारी अशुद्ध कहिए कहाँ का। अरे तू चला उठे भैया। ये ऊँटे के लेड़े किया ई, पूछा था महाराज से। अरे लील का, चला आवा तू मारे, आगे चल तो। हम पीछे चलब, कुछ नहीं। अरे आगे चल। हम कुछ ना, पीछे चलब। अरे आगे चल। आगे चलो, पीछे चप्पल मारबे, हम पीछे पीछे चलब। आगे चल। पीछे चप्पल तो ना मारबे? नहीं ना मारब, चल। चल आगे, आगे। आगे, आगे चल। चल आगे। चल बे, दौड़ के हुआ, जो ना है, कह दे घर में खाना वाना तैयार करे, पंडित के लेके आओ। चल, चलते हैं आगे। चल महाराज, चला। हाँ यार महाराज, चल जल्दी। चला महाराज, मार खड़े निकल चल।